अरे कल्लू, तू आइ गया? अरे कलुआ, ई हम तोसे ई कहत रहन कि केतना दिनों से हम बतुआए परी रहे, और कहूँ ऐसे बतुआए बतुआए ऐसे पीछे न पड़ जाए, नहीं छोड़बे नहीं करे। बड़की अम्मा, तुहूँ एकदम पागल ही, ठीक तो बाय, बतुआवे लागी पीछा नाई छोड़ी। एक जने हैं तो निकम्मा है बड़के बप्पा, अब दुई निकम्मा जब होइ जइहैं तब कुछ होबे करी, घर दुआर बढ़िया से चलबे करी। और का, दुई निकम्मा मिलके घर सिरजिहैं, बढ़िया होइ जाई, कुल खर्चा पानी लायक देखिहैं। हाय रे मोरी मैया, हाय रे मोरे दादा। अब्बा करठऊ तुहें पकड़ के ही खुमुच दे, मरी ही जाबो। यस तोका कहे के चाही रे। अरे बड़की अम्मा, तू काहे परेशान हो? दुई चार रोज और निबाहो, ऐसे बतुआओ, ओकरे बाद तो हम फाइनल कराई देब कुल काम। तू टेंशन ना लियो तनिको, तू खाली बतुआओ बस। बड़के बप्पा के पता चले के चाही कि हाँ, केहू बतियावत है बस। वन्ने लाइन पे लावे करती कुछ ना कुछ तो करही पड़त। तू खाली बतियाओ उनसे, सारा जिम्मेदारी हमरे ऊपर छोड़ दो, सारा मैटर हम क्लोज कर देबे। दुई चार रोज और संभारो, बतियाओ, बस ओकरे बाद तो हम हइये हई। अच्छा ठीक बाय, फाइनल तो कराए देबो, लेकिन जब आइ जइहैं तब हमें बताए, तब देखब, तब उन्हें और बतुआए लागब, ठीक बाय? लियो, तोहरे my phone आई गए। अरे मोर माई हो, अरे बड़की अम्मा, हमरे माई बतायो ना कि हम यहीं बाटी। हाँ दखिनहा, बोलो, का हाल चाल बाय? हाल चाल तो कुल ठीक है बा बड़की जीजी। अरे तनी ई बताओ हो कि वहाँ करठवा बा? का भय, कौनो बात भय का? भाई मोर बड़की जीजी, सुबियरे खाना बनाएन है हम, अइये चाय पी के दहिजर के पूत एन्हे भगवती माई लूट के लइके जाए, यह बगिया वह बगिया, यनके आम वनके आम, यनके आम वनके आम, तूर तूर ये कान कहाँ बाटे, कैसा नालायक है उ लड़िका, मारे है तबाह कइके धई दिहे बाय। अब भगवान के दिए हो तो शुद्ध दिए, और नाई तो नालायक ना दिए। ई दहिजरा का पूत एका भगवती माई लूट के लइके जाए, कान कहाँ बाय, और चाय पी के निकरा है और छुछुआत है पूरे गांव भर में, और कान कहाँ रही जाला। अरे मोर बड़की जिज्जी, यस नालायक लड़िका ना दिए, राम दे मोर बड़की जिज्जी, का तुमसे कही चार ठो बिटिया दे दिए, बचपने से लेके बुढ़ापा तक पूरा सेवा सत्कार करत ही, लेकिन यन्हे भगवती माई लूट के लइके जाए। मने बताओ, सझवा के इनके बाप फोन करे रहिन, आ ओकरे बाद में बूढ़ा बूढ़ी तनी भर बात बतिया दिहन, आ ये दहिजर के पूत गइन है, बूढ़ा बूढ़ी साग लगाए दिहन है तन के घरी, अब वनरे झगड़ा करत है। आ ये गइन है ओकर सलोनिया के, गइन है कुलिये, खाना छोड़ के खाए लिहिन है, अब रुआवत रही। हाँ, इन्हें का करे? आ तन के घरी जाके झगड़ा लड़ाई कुल लगवाए देते बूढ़ा बूढ़ी से। आ यन्हे खाली चाय पी ली है, खाना खाई ली है, यह बगिया वह बगिया मान बीने कत्ती दिन भर ये चल दिए थे और इन्हें कोनो काम नहीं रहा था। नाही, ई तो बहुत गलत काम करिन है। कौन जरूरी रहना बतावे के कि का बतियावत हिन, का नाई बतियावत हिन? अरे, यतने नाई बड़की जिज्जी, हमरे दुई परानी कौन बात बतियाई थे, कौन नाई, वही बिटिये सुनत ही और नाई जाए कहत ही। ये जात है पट से कह देत है। अबहीं भी नहीं बुढ़ऊ आए रहे, कहत है कि हमार घर खाली कह दियो। बताओ, अब ये एन्हा भगवती माई लूट के लेके जाए, आज ये मिल जाए तब एन्हा हम बताई थे। अच्छा ठीक बा, ठीक बा, दखिनहा तू रखो, आज ये आवक करे ठऊ एन्हा तब एन्हा हम बताई थे। एन्हा आज दुई सोटा भिड़ाई, बस इनका दिमाग हो जाई सही। करे कलुआ, खाए के एक थरिया पियल लियत है, उ पचई लियत है, आ तनिक तनिक बात जाए के बूढ़ा बूढ़ी से कह दियत है रे, हाँ? झगड़ा लड़ाई लगवावे लेता है, यही मेर कहते है। बड़की अम्मा, देखो, जवानन के लगे तो सभे जात है, 1 घंटा, 2 घंटा, चार गाल मारत है, बजाए लियत है, बत्तू बतुआए लियत है। बुढ़उवन के लगे क्यों जात है? बूढ़ा बूढ़ी अकेले घर में बैठ के यह कोने वह कोने बैठा रहत है, यहाँ तक कि पापा आवत है तो वनहु नहीं बतियावत है। और क्यों जब बतियावत रहे, मम्मी तो कहियो शुद्ध दुई बात बतियाइबे नहीं करी हूँ। तो हम सोचीला कि हम ही जाए दुई बात बतुआई गई, तब उन्हें बहुत बुरा लागल हमरे मम्मी के। हाँ, तो बुरा लगबे करी, बिल्कुल लागी। जरिए से नाते नहीं, पलइये से नाता करत हो तू, तोहरे मम्मी पापा झगड़ा रहत है, तो तू जाए बतुआबो तो बुरा नहीं लागी वरना। अरे बड़की अम्मा, हम तो जानी थो पलइया नहीं जरिया हुए, वो नहीं जरिया से तो सबा है, कहाँ साइन है इनके लोग? अरे बड़की अम्मा, एक बात और बाय, हमरे मम्मी से हरदम झगड़ा करेनी दादा दादी से, और हमरे पापो यह साइड देखी थी हमरे मम्मी वाली गाना गावत हैं। तो हम सोचित हई कि जब दोनों जन से नाराजे रहत हैं, वनके लोग कहत हैं कि हरदम इनके झगड़ा करती हैं, दूसरे नाव कइ दे, दूसरे नाव कइ दे। खेतवा बरिया 2 बीघा, 1 बीघा जौन भी खेतवा बाए, तो कहती दूसरे, कहती दूसरे नाव कइ दे। तो कम से कम हमरे जरिए से उनके लोग खुश रहत बाटे। गौवन सभे कहत हैं कि पानी से बोरि के नाई दियबे, आपन कुल जायदाद हम अपने नाती के नाव लिख देबे, यानी हमरे नाव, कल्लू नाव। तो कम से कम हम ही उन्हें खुश रखित बाटी। तो अब घी अड़ाई तो थरियन गिरी ना कुलिए। तो हम यह दिमाग लगाइत बाटी कि चलो कम से कम उनके लोग से नाराज रहत हैं तो कम से कम हमें दे दी हैं, तो कुल जवन रही घूम फिर के कुल हमरे ही लगे आई जाई। हाँ रे कलुआ, यतना ते दिमाग लगाए, यतना समझदारी के बात तो हमरे नाई कबो कह पाएन। हाय रे बाप, माने क परी कलुआ, तोर दिमाग एकदम कंप्यूटर की नाइन चलाला। हाय रे बाप, अरे बड़की अम्मा, बड़के पापा आवत हैं, बड़के पापा आवत हैं। हाँ, और सब बढ़िया है, अपने बताओ। नाही है, रोटी सब्जी बनाए रहन। हाँ, नाई, नाई, मिठाई तो लिहे आओ। नाही, नमकीन, नमकीन नाई खाए के मन कहत है, मिठाई खाए के मन कहत है, लिहे आओ। हाँ, और तो सब ठीक है बाय। हाँ, कुल बढ़िया बाय। अरे, बहुत दिन होइ गए आयो नाई मिले उले, यही के नाते। अरे, हमरे जियरा क हाल तो बढ़िया है, बस अपना ही बताओ। नाही, रहइ दियो, का करब, इतना इतना पैसा का करे खर्चा करत हो? नाही, कुल रहा, सामान रहा, लेकिन नाई बनाए, सब्जी रोटी बनाए लिहन। अरे, इतना ना मोहाव हम्मे दादा तू, नाई हमार करेजवा काढ़ लियबो। हाँ, हाँ, ठीक बा, ठीक बा। ई किए हुए हो, किए हुए, किए हुए तुम्हें बहुत मोहात बा? तनी फोनवा हम्मे दियो तो। चाहे जे हुए, तुहसे कौनो मतलब बा का? हमसे कौनो मतलब बा? मने तू हमार मेहरारू हो, ऐसे तू दूसरे से बतुआबू? काहे, जब तू बतियावत हो तो हमसे मतलबवा रहत है? अपने नाइन सबके जाना करो। तुहू तो पुरबहक लइके फरार रहत हो, बतियावत हो, तब तो हम नाई जाइत बोले। अरे तो तू कम झगड़ा करत हो, रोज पुरबहक लइके तो करकच करे रहत हो, रोज तो करकच करे रहत हो, हमरे जीव के नरक करे हो और कहत हो कुछ बोलते नहीं है हम। हमरे करकच करे से तू छोड़े पुरबहा से बोलब बतिया, बताओ तनी हम्मे। अरे यार, तू गलत समझत हियो। पुरबहा से बतियाई थे तो कोनो उल्टा सीधा बात बतियाई थी का हम? हाँ, तो तुहू गलत ना समझो, हमहू केहू से बतियाई थे तो यस तस बात थोड़ी ना बतियाई थी। नाई तो अब यस नाई चली, हमार तोहार पटरी नाई खाई। हाँ, तो एक काम करो, अब ओनही के बोलाई लियो, ओनही के लइके रहो, जानियो? हाँ, तो बोलाई लीत बाटी हम, ओनही के लइके रही थी। तो वैसो कहत हो कि साड़ी लेथियो, गहना लेथियो, गुरिया लेथियो, तब ओनही के बोलाई लीत है, ओनही के लइके रही थी। अच्छा बड़के बप्पा, कुछ समझत हो? कुछ समझत हो कि नाई? कि का बोलत हो, का नाई बोलत हो? कुछ सोच समझ के बोले के चाही। चलो, वहर तुम्हें हम बताई बाटी, चलो। तनी सोच समझ के लड़ा करो, जानियो? चलो, हम तुम्हें बताई थे, चलो।